ये पेला तो छितराव जाइए, वो मानत नहीं है। अरे कहाँ मोबाइलिया रख दिया था, फोन लगाते उठावत नहीं है 1 घंटा से। का हो गया भाई, इतने टेंशन में काहे लागत है? अरे यार, दोनों लौंडन जब से गए हैं ना, अरे दिमाग खराब कर दे हैं यार। काहे, शहर तो गए हैं, अच्छा खासा पैसा कमात नहीं है। अरे यार, टेंशन में काहे रहत है? टेंशन बहुत ही है हमका, समझत है ना? ये समझ ला कि जब से हम आराम से, इतना टेंशन हो गया, पेड़े में लड़ा जा रहा है। यार साला, का है ना, जब से लोग टेंशन दे हैं ना, दिमाग काम नहीं करता है। हाँ, अबहिन फोन करे कहे यार बेटवा। लगाइ ले, तू ही फोन लगाइ ले। हम ना करब यार, हम ना करब फोन, क्योंकि हमार दिमाग आज ले यार। फोन लगाई तो का, बाप होके तू ही लगाइ ले। नहीं, नहीं आए फोन, अबहिन कहे आप फोन करी। इंतजार कर, फिर का करबे? हाँ बहिन, अब बैठ आए बहिन घरे, गाड़ी, साहब के गाड़ी धोए। धोए के आए, उन्होंने कहे ना भाई सैलरी गाड़ी धोए धाए के उनका पैसा कुल लगा के भेजे सही। हाँ, हाँ यार, बहुत बहुत टेंशन ही है यार, साला मोर बाप भेज के सारा ये कमाए दमाए, मनो लागत नहीं है, का करी? ये फोनवा करी, पूछती का करी, गाँव चलाई का, का करी, समझ नहीं आवता है। लागत है फोनवा न उठाई, पता नहीं का पियत खात पड़ा हुई है। ठीक है। फोनवा उठे है, देखा, बोलो ना, फोन आवता है, हाँ, या, साहब नाम लिख के आवता है। हेलो, का हो गया बेटवा, का तकलीफ है हुआँ? अरे बहुत तकलीफ है तो बतइबे। बाबू हम घरे उबा है, ये साला पानी तितात है तो समझ नहीं आता का करी। ये संडास जाते डब्बा लेके लाइन लगावे पड़ता है, संडास उतरता है, ओके बाद में बैठी तो बगिया में रहे, आराम से हगत मूतत रहे, टेंशन तो नहीं रहे कुछ। ये साला बहुत टेंशन यहाँ है, कहो कहो चड्ढे में करे के पड़ जाते, इतना तेज लाग रहा थे, का करी, लाइन लगावे पड़त बाबू, हम घरे उबा है। अब का करबा, का हुआ तोरे खातिर बगिया में लेके आई शहर में, बगिया लगाई तबे तोहार उतरी। बेटवा, मेहनत करा, मेहनत करबा तो आगे जाबा। ओके लड़का देखा, आज तक की ले आए, कौन गाड़ी ली सी? फॉर्चूनर ले आए। फॉर्चूनर ले आए, तू सारे कम से कम प्लास्टिक तो खरीद ला। ला चाचा समझाओ, समझाओ, देकर ला समझाओ यार। हेलो। हेलो, चाचा, चाचा, हेलो, चाचा, मन नहीं लागत है तनको। बाबू के समझावा ना कि आइ जे गौना हम। समझावा सही से, का करी, बहुत याद आवत या फुलझरिया के। का करी, बतावा। अरे बोल ना रे, कौन फुलझरिया? फुलझरिया के चक्कर में ना पड़ा, जौन तोहार बाप कहता ओका माना, और जितना कही तो उतना करा, समझा तक नहीं? ले, नहीं से बात कर, वहीं समझी भाई, हम ज्यादा नहीं समझा सके। ले, बात करो। गोड़ हाथ भूसा हो जाए सारे। गोड़ हाथ भूसा कह दिए, कहा था। समझावन गए पहले तो छितराव जाइए, वो मानत नहीं है कुछ, प्रॉब्लम नहीं समझ आता है, कहूँ बाहर तो गा नहीं है। ठीक है, जितना का कहते आशीर्वाद देख रहा उनका दे चुके, ले अब उन्हीं का आशीर्वाद दे। तो हमार कान पिराए लगी, सब आशीर्वाद हम नहीं ले सकी। ले, अपने बाप को बोला, ले बात कर ले। कौन फुलझरिया बे? हैं? फुलझरिया, फुलझरिया, बरबा सारे पीछे गांड झुराए जाई तोहार। यहाँ दिखाया ना देखा घर पे। ठीक है, रखत है। चली साला, जौन मोर बाल टिकात है ना, दूर आने टिकात है ज्यादा। चली तनका हम गाँव बताई, पहले छितराव जाइए। अरे ता फुलझरिया से हमार शादी ना होए, देखित कैसे ना कराई है। पहला बापो छितरा जाई साला। यार, जब से शहर आया तब से एकदम दिमाग खराब हो गया है। 1 रुपया नहीं बचत और बाप साला ठेल ठेल के पठवा था कि जा कमा। का करी यार, लगाई बाप के लगे फोन, भाई लगे लगाई, उठाए नहीं, देखी कहाँ है, लगाई तो यार कहूँ बैठा होई, दलाली करत होई, नेताई करत होई, हमार बेटवा कमाए गा है, सब करत होई, लगाई तो। हेलो, अरे कहाँ मोबाइलिया रख दिया था, फोन लगाते उठावत नहीं है 1 घंटा से। चार बार तो कह चुके, जब देखा तब बिजी रहा था कहूँ ना कहूँ, के दुआरे बैठ के बड़ी बड़ी बातें करत रहा, तोहार बातें नहीं खत्म होते। का फट पहले यार भाई, तमाकू बनो रहे फुआ। कब गया पगलाए गया था, अपने बड़का भाई से बात, छोटका भाई से बात करा। जौन हो ये नहीं समझेंगे, हमरे बस को नहीं रहा तू, समझा? क्या हो बात करा, कपारे पे चढ़ा है। हेलो। हाँ लोटन, बोल। का परेशान करे है यार, भाई करेगा यार। लोटन, समझा करा, जब का कहती तोका इतना पैसा कौड़ी लगा के तोका शहर भेजे है तो रहो ना। चमेलिया के चक्कर में ना पड़, पैसा कौड़ी रही तोरे पास दौड़ के, तो टेंशन ना ले। अरे उन्हों शकल देखा, बुढ़ा चला जाता है। काहे खातिर तोका लोग के शहर भेजे हैं? ये सब खातिर भेजे हैं ना, पैसा कौड़ी कमावा तो अच्छे जगह शादी हो जाई। तू के चमेलिया के चक्कर में का निकाल देख ले चमेलिया का, वही चक्कर में ते पगलान है। घरे आए ना, नहीं तो हम हाथ गोड़ तोड़ दे। समझे कि नहीं? हाँ ठीक है, बोल बोल बोल, हाँ बोल। हमका चमेलिया से ओके शादी करे का अबकी बार हमका। केउ न रोक पाई, समझत हा ना? गोड़ हाथ तू तोड़ देबा हमार, लाश बिछा देबा अगर कुछ दुई मिला तो समझ ले, बाप को दुई मिला का काट देबो उसे। गोड़ हाथ तो देगा, अगर तोड़े वाली बात करता है तो फिर गोड़ हाथ तो तोड़ ना पाओगे। समझत है कि नहीं? अबे कमजोर ना समझे हमका, समझत है? लोटन, हल्के में ना ले हमका। तो यार, 2 महीना रुक जा, सही बोला कर। चल ठीक है, तुझसे बाद में बात करा। चल ठीक है, हम जाते काम। ठीक है, चल, चल।